भाभी किसे बतवात हैं, सुन ली तब बताई। अरे बाबू, हम ठीक हन, आपन तू बताओ। बे, तोहरे बिना मन नाय लागत है हमार, समझू कि नाही? कब मिलबो? अतना टाइम के बाद हम ना रह पाइब, हम भाग के चली आइब। हाँ, तू हम्मे रोकत हो ना, अबलिक चली आइब। नहीं, जल्दी मिलो और दिमाग ना ज्यादा खराब करो, ठीक है? 2-4 दिन में मिल लेबो। ठीक है बाबू, चलो ठीक है, ठीक है, तब रखित है। ये किससे बतवात ही भाभी? हमार बहिनिया रही। तोहार बहिनिया रही? हाँ। तब कब्बे न से बतवात ही। हाँ, तो का है? भाभी मानो चाहे ना मानो, तोहार के साथे चक्कर है। ऐसे मार दे दो तीन झापड़, बस उलट जाबो, ठीक है? तोहार दिमाग खराब है? दिमाग ना खराब है, कब्बे ना से 1-1.5 घंटा के बतवात रही हो, भाई देखे ने। तो हमार बहिनिया रही, बताएन तो। तू मानो चाहे ना मानो, तोहार केहू के साथ चक्कर है। यह डंडवा लेकर बस चार डंडा धई दिया भाई, नहीं चला जा भाग कहीं आते। सुनो, हम भैया से बताई देबे, तब बाद में यहाँ देखते हैं। जाओ बताई दो, जाओ, जाओ। देखी था का कह लिया था भैया तो। ठीक है, अब बताई थे। जब अपने बहिनिया से बतवाए थे तब कान का आओ। अरे यही मेरे के बहिनिया से बतवात है कि 1-1.5 घंटा बतवात है। अच्छा तो यहाँ से जा। ठीक है, जाई थे, भैया से बताई थे। जा, दाग ना दी है। अपने बहिनिया से बतवाए थे तब कौन डर, नंबर डिलीट कर दी थे। ए भैया, ई का करत हो यहाँ? खेत गोड़ित है। खेत गोड़त हो? वहाँ गए ना भाभी, कम से कम 1-1.5 घंटा बतवाने नहीं केहू से। केहू से बतवाने तब तो का कर रहे हो ससुरो, फोनवा छोड़ नहीं पाए रहा। अरे भैया, हमें मारे और एक धमकी दे रहे हैं, डंडा ले रहे हैं, तो इससे मारे जा रहे हैं। तोहार दिमाग खराब है भैया, मने नाक कट जाई तब तू एक्शन लेबो, जैसे गलत काम देखो, भाई होए चाहे भौजाई होए, तुरंते बोला करो भाई, कहूँ हम रोके जाइत है। देखो भैया, हम बोल बोल ना पाइबे, हमें मारे और एक धमकी देत रहीन। जा तू जौन बोले के होई, जौन बोलो, अब हम कुछ ना कह पाइबे उनसे, जीत उत तो पाइब ना। चलो तो एक काम करो, तू खेत गोड़ो, और हम जाए के तोहरे भौजाई से मिली थे, हम चेक करी थे मोबाइल कि बतवात कहाँ रही भाई। हाँ, मोबाइल उनका चेक करो, देखो हम तब तक गोड़ी थे। हाँ, हाँ। हाँ, जाए नहीं बताई है आओ। ठीक है बाबू, अइहे आयरन खेते, मौका देख के बतवाई थे तुमसे, ना जानो तो खुफिया लाग हिन हमरे आगे पीछे, दिमाग का खराब करे हैं। ओहो, कौन बाबू हुए हो? मोबाइल ला, मोबाइल ला, हराम। तब आ गया कटैया, वो मरी जा, मोबाइल आता ही दियो भाई सीध कायदे से। छोड़। वो हमरे बहिन का ना आदमी हुए। तो का कहत रहे? करे ना घूम जाओ, तो हम कहना मेरे टाइम ना है। अच्छा, अच्छा। हाँ। कहाँ वाली रही? वहाँ बलरामपुर वाली। अच्छा। खोलो लकवा। उनके आदमी से तू 1 घंटा 15 मिनट बात कियो है? अरे हाल चाल बहुत दिन के बाद फोन करे रही ना। तो हाल चाल तो अपने बहिन से लेती हूँ, उनके आदमी से 1 घंटा 15 मिनट बतवाए कौन जरूरत रहा तू कहो? घर के कुल हाल चाल रहा, जानत हो हमरे बहिनिया के यहाँ झगड़ा उगड़ा होत है तो उहे कुल बात होत रहा। और कहो, ई तो तोहरे जीजा के नंबरवे ना हुए। वही नंबर हुआ, दूसर नंबर लिहिन है। दूसर नंबर लिहिन ही? हाँ। अच्छा रुक जाओ, हम लगाई थे ना। अरे फोन ना लगाओ, कहीं ना हम जाई थे कामे पे। अरे ऐसा कैसे कामे पे गए हैं भाई? हम तो कहे मतलब, बाबू। अरे हम साढ़ू होई ना, हमरो मन कहा थे बतवाए के, यहाँ बतवाए ली थोड़े, रुक जाओ। अरे रहा जो संझक बतवाए ली हो। घंटी जात है। जात है, वो उठाइबे ना करी है, वो देखियो चाहे। कटी गए? ना उठाइए, काहे से कि वो काम में जात रहे ना। तो सही कहा थी। हाँ। ते कहूँ बतवा थी कि ना, का बताओ हमें? अब तू इतना नीक हो तो हम काहे दूसरी जगह बतवा? नीक तो हन दादा, लेकिन कुछ लोग कहिया नीक आदमी नाय मन भावत हैं। उन्हें उहे करिया कलूटा उहे ठीक पसंद आवत है, ठीक है? नाही, तू इतना सुंदर हो, हम ना दूसरे लगे जाबे। हाँ, हम केहू से बतवाए तो नाही। चलो ठीक है, हेलो मोबाइल। और का सक्कावा करत हो? तोहार भाई है एक ठो, हो तू हूँ, का करा? अरे चलो, कौनो बात ना है भाई। कहो सही में फोनवा उठाइस ना, नहीं तो आज तो पकड़ गए रहे। उनसे बताई दी हम मैसेज कई के कि फोन ना उठायो अबही। बस। हे। का? का अपने भैया से बताए हो? कौने भैया से? भैया हिन तोहरे। अरे तो बतानी तो का भवा? का भवा? हाँ। कनवा पकड़ के ऐंठ देब तोहारी है, बस सझाई जाबो, ठीक है? आज के बाद जौन से कुछ कहो, तोहार औकात होई ना तो अब बताई दिहो, अब तोहार खाना पानी सब बंद। जा बताई देबे, जा जौन करे के जौन कइ लियो। तब ठीक है, तू खाइ लियो, जौन भाभी कहि के खाना मांगत है ना, तब मांगे। हाँ, जाओ, जाओ, जौन करे के जौन कइ लियो तू। अब वहीं देख लियो चढ़ा है। ए, का हुआ? हम जाइत है बजारे। हाँ। तो आवे में यहाँ देर होइ जाई, 2-3 घंटा बाद आई। अच्छा। हाँ, काहे से कि अबही बाजार लाग ना होई, और जब लागी तो उहे संझा के सब्जी सस्तात है। हाँ। तब संझा के सब्जी लेके तब आई। ठीक है, जाओ। जाई? हाँ, हाँ, जाओ। 3 घंटा बाद आइब हम। अरे तो ठीक है, कौनो दिक्कत नहीं है, जाओ। तब तक आपन घरे के जौन काम काज है, हाँ, हाँ, ठीक। ओका देख लिहो। ठीक। अब तो मजा आई गई, जाए तो अब तो बतुआ 3 घंटा छोड़ दे। अरे हमार जान ठीक है, वे गए हैं बजारे तो 3 घंटा के बाद आई। तो हम कहन फोन लगाए ली, मौका मिला है। यार पता नहीं का कुल रखावे लागी, गुस्सा लागत हो, जानी नहीं पहुंची तब वो। हाँ, और ठीक है? चलो ठीक है। तो का करत हो बाबू? बैठा हो, कोनो काम धंधा नाई है? जब तक हम बतुआब तब तक तू का कुछ करहु नाई है। अरे समझित है यार, लेकिन जल्दी मिलो ना, मना वना लगते नाई है तनको। दबाई देब गटइया पर जाबो मर, मना नाई लागत है तनको हरामखोर। फोनवा कटा कि चालू है? हाँ सार, तुहू सुनाओ, फोनवा काट देहो, काट देहो। उठ, उठ, उठ। ऐसे मार डारब तुमका हम। के रहा रे? किससे बतवातिस, हाँ? केहू से नहीं। पूरा बतिया हम सुन लिहन है। कुल बतिया हम सुनेन है। तुमका का लागल हम बाजार जाइत है? खाली तुमका चूतिया बनाएन है, अभी खटिवा के पिछवा बैठ के पूरा बतिया सुनेन है। के हुए बता? केहू ना हुआ। अबही झूठ बोलत ही, अबही झूठ बोलत ही, अबही झूठ बोलत ही। बोल, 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 बोल। बैठो तो बताई। हाँ, बताओ। केहू नाई हुआ है। मार डारब। बोल जल्दी। अगर बताई देबे सही सही तो माफ कइ दियब। तुम ना मारो ना। हाँ तो बताओ। तब बताई थे, छोड़ो पहले। क्या हुआ? वो हमरे गउँवा में एक ठो लड़का हुआ है। बस हम बतवाइत है। तो वही से बियाह शादी कर लेती हो? घर वाले मनबे नहीं किन, तो उसे जबरदस्ती कइ दीन। तब तू परेशान ना हुआ, उन्हें कह दियो कि बियाह के तैयारी करे, हम मंदिर में शादी खुद करवाइत है। सही में? हाँ, और सीधी सी बात है, जूठ बर्तने में यहाँ क्या खाना खाई भाई? हाँ, करवाई दियो हमार शादी हुआ है, ठीक है, हम तुमसे प्यार वार नाई करीत है, वही से करीत है, दिलो जान से। हाँ, तो ठीक है, कौनो चीज की दिक्कत ना आई है। उन्हें फोन लगाए के खुशखबरी दे दियो, कह दियो, "बाबू, तुहरे साथे हमार शादी हुई काल, और करवाई के? हमार आदमी।" हाँ। ठीक है, तब तो बहुत अच्छा हो। अरे, अब अच्छा काहे के ना भाई, अब तुका जबरदस्ती रखे रही, ओकरे बाद में तू फांसी वासी लगाई लियो, हमरे ऊपर इल्जाम लगाए के बस हम चला जाई जेल काटी। ठीक है, तब चलो हमार काल शादी कराई दियो। हाँ, तोहार शादी हम करवाई दे, तू परेशान तनको न हो, फोन लगाए बताई दो उन्हें। ई लागे? हाँ, बताओ। हेलो बाबू, अरे अब हमार शादी होइ जाई तुमसे। हाँ, हमार आदमी करवाई दिया मंदिरी में। हाँ, खुश होइ गए। खुश होइ गए? हाँ। ठीक है, फोन रख दियो। तुम बतवाओ। अरे अब हमें कौन जरूरी बतवाए के, भैया रख दियो फोन। ठीक है, बाद में करब। अब बाद में का करे के भाई, वही तोहरे साथे, तो उनके साथे जब जिंदगी बितैबो तब चाहे फोन करो, चाहे फोन ना करो। हाँ, और बाकी तो हमरे दिल से निकर गयो, निकर गयो, अब तनका इज्जत हइये ना है तोहरे लिए, हमरे लिए। हमार सदिया कराई दो, इज्जत पिज्जत भाड़ में जाए। हाँ, तो ठीक है। ठीक।